तोहरे करनवा छोड़ली माई बाऊ के साथ हो, पौते ही नौकरिया छोड़लो तू त हमर हाथ हो। अब कुछ भी होइ जाए, हम तोहार एको बात सुनब ना, हम बता देत है। हम जात है और 2 दिन के अंदर हमें तलाक के कागज मिल जाए चाहे। हे भगवान, यह जान ला कि आज हमार दिल बहुत खुश बा। हमरे मेहनत के फल हमरे मेहरारू के दे के ना हमरे ऊपर बहुत बड़ा कृपा कइ देहा। हम ना जानत रहे कि वो एसडीएम बन जाए, आज वो एसडीएम बन गए। अब तो समझ ला हम तरक्की करब, तरक्की। अरे का बात बा भैया गधड़िया, आज तो बड़ा खुश दिखाई देत बाड़ा हो। अरे तो तोहे ना पता बा का, आज हमार मेहरारू एसडीएम बन गए, एसडीएम। अरे सही बताओ भैया, अरे मजाक उजाक तो ना करतिया हो? अरे राऊ, अब तू हूँ रह गया निक पगलई, एमन कौन मजाक करे वाली बात बा? अगर तोही लगत हो कि हम मजाक करत हई, 1 घंटा के बाद देख ले, पूरे गांव में तहलका मचे, तहलका। अरे भैया, तोहार मेहरारू तो एसडीएम बन गई, तो का अकेले अकेले ऐश करबा का? त अपने मेहरारुआ के तुहे दे दी का, ताकि तुहू ऐश करा, पैसा उड़ावा जमावा? अरे यार भैया, हमार कहे को मतलब नाय बे यार, हमार कहे की मतलब बा कि जब एसडीएम बन गए तो भैया कुछ खर्चा पानी वानी करबा, अरे मिठाई उठाई खियउबा कि नाय? अरे यार, तू मिठाई के बात करत है? पूरे गांव में काला जाम बंटवाओ, काला जाम। यही तू जाने ला। पहले एक बार हमरे महारानी का आवे तो दा, यही जान ला 500 पीस के ऑर्डर दही, 500 पीस के। एक एक घर के पीछे न 1-1 किलो मिठाई भेजब, यही जाने ला तू। और त और, तोहार जौन छान गिरा बा और तोहार जौन घर गिरा बा, उहो बनवाए देब, यही जान ला तू। अरे भैया, अगर तू त हमार इतना काम करवा देता ना, तो समझ ला तू त हमार एक दहिना हाथ हो जाता, दहिना हाथ। अरे टेंशन जिन लहो, काम कुल होए, एको काम रुके ना तोहार, यही तू जाने ला। एक बार पहले हमरे मेहरानी के आवे तो दे पहले। अच्छा, हम कहत है भैया, एसडीएम के पास बहुत पावर रहत हुए ना? अरे तौर का भाई, यही जान ला तू, एसडीएम के पास इतनी पावर रहत है ना, अगर उन थाने में बैठ गई ही, थाने में तहलका मच जाता थाने में। यही जान ला कि पुलिस दरोगा लोगन से सलाम और जर्मी करत हैं। अरे यार, तब तो तोहार मेहरारू बड़े ऊंचे पद पे होइए हो। हम तो जानित है कि मेहरारू के साथे साथे तहारो पहुंच बहुत बढ़ जाए अब तो। अरे तब का, एमन कोनो पूछे वाली बात बा? अरे साथे साथे करे तो हमहिन हमेशा रहब। अब लोग हमें देखिही तकिही, पूछिही ओसे कि के हवे, उ कहे हमार हस्बैंड है, तो पहुँच तो बढ़िन जाए। ये जान ला, हमरे मुट्ठी में ताकत रहे ताकत, हम कुछ भी कह सकित है। हम कुछ ना जानित भाई, सबसे पहले तू हमार सार बनवाए देहा, ओकरे बाद जौन मर्जी कहे तौन करा, तो हम तोहे कुछ बोलब न। लेकिन देखा भाई, पहले नंबर तू हमार सार बनवाए देहा बस। अरे धीरज रखा हो, काम कुल हो जाना, एक्को काम छूटे ना तोहार। अरे यार, 5 घंटा हो गया, अबे तक आइन नाई। हमसे तो कहे रहन स्कूल में कि चला घरे, हम 2-3 घंटा में आवत है, पता नाई काव करे लगिन। अरे यार देखा भैया, आ गइन, आ गइन हमार ताकत। ला, अपने शुभ हाथे से एकर मुहूर्त करा और चला घरे में। कोने घरे में? हम घरे ओरे में जाब ना, हम बता देत है तोहें। और ई सब जौन लोटी लोटा लेहे है ना, फेंका है कहीं से। अरे पगला गई हो कि तोहरे अंदर भूत सवार हो गयो बा? काहे लोटवा फेंक देतिया? अब हम मड़ई में रहत रहत उबिया गए है, तू चुप मार से हमें तलाक दे दे, हम कोई जानित नाई। अरे तलाक? अरे पगला गया है का? अरे कैसे बात करती है हमसे? अरे याद कर, तोके पढ़ावे के चक्कर में हम अपने माई बाप के साथ छोड़ दिए और घर दुआर छोड़ के चला आए और तोरे पढ़ाई में हम इतना पैसा भी लगाए और तै एसडीएम बने के बाद हमके छोड़ के जात है अब। अब हम तहार एको बात सुनब ना, हम बता देत है, हमें तलाक के कागज चाहे तो चाहे, अगर तलाक के पेपर हमके तू ना देहे ना, हम घर में घुस के निकलवा लेबी हो, जान ले है, इतना हमारे अंदर पावर बा। अरे यार, भाभी जी तो अब तो बहुत गलत काम करतिया। चुप रहो सारे तै, जब से तै कहे है मड़ई छान बनवावे के ना, तब से हमारे साथे उल्टा सीधा काम होत बा। अब हम जात हई ऐसे, एको सेकंड रुकम न, बता देत हई तोहें, और 2 दिन के अंदर हमें तलाक के कागज मिल जाए चाहे। तोहरे करनवा छोड़ली माई बाऊ के साथ हो, पौते ही नौकरिया छोड़लो तू त हमर हाथ हो। अब कुछ भी हो जाए, हम तोहार एको बात सुनब ना, हम बता देत हई। हम जात हई और 2 दिन के अंदर हमें तलाक के कागज मिल जाए चाहे। अरे राम हो, अब तो हम बर्बाद होइए, हमार जिंदगी नरक होइए। अरे छोड़ा भैया, का करबा, जौन होवैया रहन तौन होइए। आजकल के समझ ले मेहरारून के पढ़ावे डार बा, पढ़ावे। हम त लुट गए, बर्बाद होइए, अब पता नहीं कैसे हमार जिंदगी कटे, भगवान जाने। छोड़ा भैया, का करबा, खेती कइके आपन जिंदगी काटे, और का करबे? अरे भैया, खेती कैसे करब, वही तो मसला अटका बा। ये जान ला कि हम अपन खेत कियारी कुल बेच के ओके एसडीएम बनावे के चक्कर में 5 लाख रुपया देहे रहे, अब तो हमार खेतवो चली गई। हमें तो समझ में ना आवत बा हम का करी का ना करी। अरे भैया, ये तो बहुत बड़ा गड़बड़ होइ गवा हो। अब तो न तू घरे के भया, ना ही घाट के। अब हम कुछ जानित ना, अब हम जाब बहुत दूर। अरे भैया गधड़िया, अरे कहाँ जातिया? अब हमें रोक ना भैया, अब हमें जाए देते, अब हम बहुत दूर चला जाब। अरे भैया, अरे ऐसन काम ना कर, अरे सुन तो। जब तुमको हमसे प्यार नहीं, दिल दे बैठी तुम और कहीं, जुदा तो हमें होना है, हमें तो बस रोना है। अरे ए भैया, अरे का भइल हो? अरे काहे के जमीनिया पे लेटल बाड़ा? अरे उठा तो। बहुत गलत कैलस, बहुत गलत कैलस हमरे साथे। अरे का बा भैया? अरे आँखी खोला हो पहिले और बतावा हमें का बात बा। अरे हम ई जगह कहाँ से पहुँची गए? अरे भैया, कैसन भाभी बड़े टेंट पेंट से डगरिया में भगी जात रहिन हो। अरे हम देखा है। अरे भैया, यह जाना कि हम लुट गए, बर्बाद होइ गए, हमार जिंदगी नरक होइ गए। यह जाना कि हम अपने मेहरारू के एसडीएम बनावे के चक्कर में 5 लाख रुपया उनकरे पीछे खर्चा करे है, और जब एसडीएम बन गई, हमके छोड़ के चली गई। अरे भैया, ये तो बड़ा अन्याय होइ गया हो तोहरे साथ। अब हम का करी, का ना करी, हमें तो कुछ सुझाता ही ना बिया ना, हमार बुद्धि भ्रष्ट होइ गई बा। चला भैया, अब जौन होवइया रहन तौन होई बा। अब खेती ओती कइके अपन जिंदगी काटा और का करबे करबे। अरे भैया, अब तोके हम का बताई, खेतवे बेच के तो 5 लाख रुपया उनके देहे हैं हम। ये जान ले कि अब हमरे घरे के सिवाय हमरे पास अब कुछ नहीं रह गई बा, हम तो एकदम भिखारी बन गए, भिखारी। अरे यार, ये तो तोहरे साथ भैया बहुत गलत होई बा। अब छोड़ा, जौन होवइया रहन तौन होई बा, लेकिन हम तो यही कहब, अगर अब शादी करे तो अनपढ़ मेहरारू से शादी कइ लेहे और पढ़ी लिखी त जिन लियाया। अरे भैया, अब ते शादी ब्याह के बात मत कर, वैसे मर जाब चले, लेकिन शादी ब्याह तो न करब। अब हम कान पकड़ लेत बाटी। अगर प्यार करना है तो करिए अपने माँ बाप से, अगर प्यार करना है तो करिए अपने माँ बाप से, क्योंकि नौकरी पाते ही औरतें निकल जाती हैं आदमियों के हाथ से। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना और ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।